हमके अइसने घरे बियाह कइले है, ना वो फुकौना के घर बा, ना भगवती के लुटरे से ओकरे एसी बा, ना ओकरे कूलर बा, ना ओकरे बेड बा, हम सुतरी के खटिया पर सुतावत बा। और रोज हमके दाल रोटी खियावत बा, करियई करियई दाल। हमके बड़का घरे बियाह करत रहनी, हमके एकदम दिमाग खराब, मन कदम का हम बताई। अरे बप्पा रे बप्पा, अइसने घरे बियाह कर दिलस हमार माई की हमार किस्मत फूट गयल। कहलस बिटिया तू अपने ससुरे जा, ससुरे जाड़ा पाला में जा। फुकौना नहीं तो ओकरे घरे कम्बल ना बा, लगदी ओढ़े क बा, लगदी महकत बाटे। एकदम हम परेशान हो गइली। अइसन ना काबा ना पीछवा से सुतल है, भाग गइलू के छोड़ के। अब चलत ही माई से कहब कि हम एतना बड़का घरे बियाहले रहलू, रहबा न करब ओ घरे। हमके एसी दा, कूलर दा, पंखा दा, तब जाब। एक टूटा के पंखा फराटा ठर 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 करत बाटे। हमरे जड़वत रह रात भर पंखा चलावत बा, कुल मच्छर काटत बा, ओकरे मोटिंग ना बाटे। जल्दी माई से कह। हाल त आगे, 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 आगे सुतल रही तबई। चूल्हा, बर्तन ह, गोबर हिल्ला, हैं, कुल कई नावत रहल। जब से चली गइल डढ़ियौनी, तब से जवन ह, कुल काम कपारे पर परत बा। ई टाइम ला हम करत करत ही सोर फूट जाला। हम का बताई, काहे कि हो। अरे हमरी बहिनी, का रे ए बहिनी, का भयल बिटिया? हमके तू अइसने घरे विदा कइले हो। अरे हट रे, हट। का भला? जीरो, जीरो। अरे तू फोन और काहे ना कलू बिटिया? हमरे लगे मोबाइल कहाँ देले हऊ कि फोन करब? कैसे फोनवा करब? केकरे मोबाइल अरे केहू देवरानी जेठानी केहू के रहल होत त तू फोन कइ लेले होत तू। कौनो हरजइयवा ना देलिन फोन, कौनो के मोबाइल बा त रिचार्ज ना बा, कौनो में मोबाइल बा त सिम ना बा, सिम बा त मोबाइल ना बा। कोप उठाई जा रे, घर दुआरे आग धइ दे, जर जाए। माई, तू हम फंसाए देहलू, हम कंजुआ फुकौना के कहले से। अरे वही अगुआ हगा खाना फुकौना के भगौती ले जाए, जाए के कहि देले से रे। ओकरे घरे कुछ ना माई, रोटी बना देला त चटनी से खाए के आई हो दादा, हाँ। बतावा, हमार बिटिया दूध रोटी मलाई मार के खाए के चटनी खाता। चटनी खाइला, नून तेल खाइला, नून भात खाइला, ओकरे घरे कुछ ना। नून भात खा, अरे बिटिया तबई जुराई गऊ। हाँ, माई, हम हुआ धोती कचारी ला, हुआ पहिनी ला। अरे तोके एक पेटी धोती दे रहे, कुल का भयल? कुल ओकर माई, ओकर बहिन चुरा लेलिन बक्सवा का गुरवा। कुल चोराइ लेलिन। अरे मोरी बहिनी, मार रड़वा के रे, कमाई जना आँखी नाई देखले रहल हमरे बिटिया का कुल। बक्सवा का कुरवा उपार लेलिन। कुल उपार देले, पेटिया तोड़ देले। बड़की पेटिया। अरे हमरी बहिनी, जीरो चला हम धोती तोहार तमाम दे, तू धोती बिना रोवत हऊ। और रजइया गद्दवा देले रहलू, कुल अपने बिटिया के दे देले। हम लगदी महकला ओढ़ीला। अरे छी छी, जाए दे रंडी ले गई अपने दमादे के देहे होई, जाड़ा में सुते बदे चपक के ओकरे चिरौना पड़ जाई। आ जवन चीलर पड़ जाई ओकरे रजाई गद्दा में। तू दमाद खोजले, उ 12 बजे रात तक खा के, बूदर खा के, पी के घूमी। यहाँ आई त हमके कही, "चल भाग, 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 जो बाहरे सूत।" अरे बहिनी, पी भाव करत हा। हाँ माई, नाही उतना तनी तनी गांजा उजा पियला। अरे हमरे जीरो, जीरो, जीरो बहिनी, चला जाए दा। ना, ना, तनी पियला, उतना ना पियला, लेकिन माई एक एक महीना ना नहाला। हट रे, उ त गन्हात होई चार कोरसा लंगाई से रे। हाँ माई, एकदम परेशान हो गेली। देख माई, ओकरे हम घरे अब जाबो अब ना, चाहे कुछ भी हो। अरे बहिनी, इतनी लागत दे रहे, उ कुल का होई? कुल लागत कौने काम के, जब ओकरे खुशा ना आई, ओकरे घर कहाँ हरे माई, गु त दूसरे के घरे कुल समनिया धइले। अरे बहिनी, 1 लाख का गाड़ी दे, चैन दे, अंगूठी दे, तोसक तकिया का का होला, कुल दे दे। कुल देहले कौनो फायदा ना बा, वो घरे हमार बीता उता वाला ना बाटे, ई सोच ले। अब उन्होंने कुल अपना अंडा बना के खात हइन, उन्होंने चाउमीन गुलप्पा खात हइन, हमही बदे ना हा, उ कमात त हमहू के न रहत। हम अरे ऐसे रोई, मगर हम भूखन का मरी। करी बहिनी हो? माई हो, हम देखा कुछ भी हो जा, हम वो घरे अब जाब ना। वो घरे में अम्मा कुल घरे में बंद कइले रहना, बाहरे ना निकले देना। आई हो मैया, तोहके बंद करे मारे और हाँ। चक्कर में त ना रहन बहिनी। उ लगता त इहे बाटे। अच्छा चला बहिनी, चला पानी उनी पिया, चला घरे में। चला केतनो माई अगर फोन त ई कैसे झोलवा का ह? खड़ी हो बिटिया। ई झोलवा में देखन ना उ का है, जोन सदिया कुन के जोड़ा जमवा देले रहलू, उहो उठा लिए ली, चदरवा उठा अरे बहिनी, इहे तू पौलू, सड़िया उड़िया नाई पौलू कि उठाई ले ले, एक आध दू ठे रहत तब नहाए धोए के पहिरे के तो, हाँ। अब जीरो। कहाँ से सड़िया लियाई? इतना ही रहबा का लिए चोरा पर चोरा के लेके भाग आइली। चल, अच्छा। वो सुतल है ना, भाग आइली चोरा। अरे मोरी, का करे लगा सुतबुच बहिनी, चमार के बहिनी। चल माई, का करे माई, 2 दिन का खाना ना खइले, बहुत तेज भूख लगल है। 2 दिन का खाना ना खइले हो? का खा बताओ, पहिले जो पोता है रोटी तब ना कुल उठा ले जाते, एकदम करिया करिया दाल के खाई बताओ। अच्छा ये बहिनी, जाए दा, जवन बीत गइल जाए दा, नहीं त देवरान जेठान हैं, अरदार परदार हैं, सुनिहैं त हँसिहैं। सही कहत हो माई, इतना जाए दा। पैसा लगौलू, कुल डाँड़ गयल, ऐसे घरे कई देलू कि हमार किस्मत जर गयल। जा तू, बनौले है भाजी, आलू गोभी छिमी के भाजी है, चावल रोटी है। छिमी आलू का माई? हाँ। अच्छा। और गोभी आलू का चावल है, रोटी है, जा पहिले नहाए धोए के बरस कई के, अब बकायदे से नहाए धोए के तो जा खाना खा। ठीक है माई, हम जाते खाना खाब। आ कह दे तनी उधरिया जो हमार सखी रहनी है। हाँ, जा मिलि आवा पहिले नहा धोए के, खाए पी के तब जाऊ। हाँ, हम माई तक अगर कौनो अगर फोन वोन करे तो सीधा बोल दे, हमार बिटिया हमरे किहाँ ना आई। हाँ, बस, जा। लेकिन माई, हम हर हाल में वो घरे न जाब त न जाब त न जाब। वो घरे अगर विदा कैलू हमके तो हमसे बुरा कोई न मिली। जा, अच्छा, जा, हे अपन ले ले जाई, एके धाई जब फिर दूसरे के कहत हूँ न जाब ओकरे, तो दूसरे के जाबू त ई जोड़वा जमवा काम देई। हाँ माई, वही से तो लेके अइबे। अरे हमरी बहिनी हो। हाँ माई, टेंशन मत करा, हम यही पे तो लेके दोबारा ना खरीदा कोई। अरे बहिनी हो, अब त तू, अरे का हम बताई, हे भगवान हो, एके मड़ उतरत ना, एके चढ़ जाए, एके टेंशन में तो मरते रहे। तब तक के अब दसों दिन ना भर लगाए बजाए के विदा करे, इतनी लागत देहली, कुल देहली, कौनो काम के नाई हो। फेर अइलिन, कहलिन, "ओइ घरे हम जाबे न करब।" कुल को बहिनी 3-4 लाख रुपया लगाई के बियाह शादी करे कुल। पालागी मावा। अरे भैया खुश रहा हो। ई बतावा। हाँ। कैसे घर दुआर चली हमार? अरे का भयल भैया तोहर घर दुआर? का भयल? भयल घर दुआर? जब घरे का घरनिये ना सही हो, तोहर बिटिया इतना मनबढ़ू होइ गइल हो कि बतावा, हम सुतला है, उ भाग आइल। अरे हमार बिटिया के तू सब सतैबे, खाना ना देबे, कुल ओकर कपड़ा लत्ता चोराई ले जाबे। अरे का बतियावत और तू एक दू दू महीना नहाबे ना करबे, गांजा दारू पी के घूमबे, तो हमार बिटिया का करी? एक दू दू महीना हम नहाबे ना करी? कहा लम्बा से गन्हा लेन। हम जवन हो एक एक पौआ बट्टी का साबुन, 250, 300-300 का साबुन तेल लगावत हई, हैं? अब का जानी बिटिया जी है कुल कहले सब, का जानी हम। हम देखा तोरे घरवा जात है। तोरे बिटियवा के जितना मन बढ़ौले हऊ ना, तोहई के काम दे, तोरे बिटियवा के काम दे। अच्छा, ती बताओ, तो हमरे बिटिया के तलवा बक्सवा तोरे वाली तोहर माई बहिन के हईन? के हम बक्सा तोहर माई बहिन के हईन तोरे वाली? रजाई, गद्दा, तोसक, तकिया, जौन कुछ रहल, हाँ। कुल ताला मार के रखले हईन। रखले हा, हमार बिटिया रखले हा? हमार बिटिया रखले हा। ओकरे बाद वह एक कथरी दसाई, एक कथरी ओढ़ी। हैं? इतनी लालची औरत सारी कमी तोहार बिटिया बा। हम ऐसन औरत देखे ना जिंदगी में। हैं? कहाँ गइल उ हरामजादी? हो, अरे गइल का खाए पी के भाई, काली ने जाते सखी कोरी, ओहरे गइल। सखी कोरी जाते हैं। हैं? मारत हैं, हमार घर बर्बाद करके रख देते हैं ना, नहीं सखी किहाँ जाए। हैं? पता ना के चिल्लाए भैया। तू तो मान ला अपने बिटिया के सुन लेलू एक तरफा। हाँ, हम भाई जौन कही हम उहे सुनब ना। गौलेस कुल बतौलेस, तोहरे तो दिमाग में आल होई कि हम कौने घरे कह दे। हाँ, हम तो कहत रहे कि अगुआ फुकौना ले जाए के कह दे, भरसाई में ना आए। ऐसा ना विश्वास जिन करा, तू चला हमरे संगे। अरे अब यही रह गेल, हम बिटिया के यहाँ जाबे। ना जाबू तो हम जौन कहते ओके मनबू? माने, मनबा करब भाई, अब दुनो जने सब सामने सामना आएंगे तब ना मानब हम। हाँ, तब माना, उनके हिम्मत ना हो कि हमरे सामने उन जुबान खोल दे। हैं? उन्हें इतना चुचकार के, इतना दुलार से, प्यार से रखत रहे हैं, हैं? ना खात रहनी, उन्हें जबरी खियावत रहे हैं, हर चीज करत रहे। उन्हें खाली एक चीज हम तुम्हें बता दी मावा, कहली नहीं करियवा के न रहब। अरे हमारी, अरे करिया गोर तो भगवान हैं, तब का करे? करियवा के न रहब। अब कवन करिया म करिया तू है, तोहे के कही? हम कतो कामे धंधा से आइब न, आ जाब त लम्बे से देखब त खूब ही ही हू हू करे रही। हाँ, देवरन के लेके, हाँ, हमार बहिनिया हैं कुल उन्हने के संगे। हाँ, हँसी मजाक मक्कड़ चलत रही। जहाँ हम जाब, ऐसे बकुला की ना चुंगुर जइहें। हैं? ओकरे बाद मालूम दे कि उनकर सब मरि गयल। हमसे न बोलना, न डोलना, न खाना, न पानी, कुछ नहीं। हैं? जबरी हम बोलब, जबरी अब त उ गइल ओहर नहीं त बोलवाई, हम ओके का बताई? गइल त का विदेश थोड़ी गइल हो, आई न? हाँ, आई। हम आज खुदे यहीं रहब। आज तोरे समनवा देखा, ओकर कुल कीर्तन खुल जाई। हैं? चला भैया, अच्छा आई तो उहू का हम गलतिया पूछब ना। बिल्कुल पूछब। हाँ, पूछब तब बताऊ। तोहू हमार मतारी हऊ। अगर हमार दुख तकलीफ तू ना सुनबू, अगर बात तो सही कहला भैया। त ई ठीक है, पहले बिटिया बिटिया देहले हऊ, त हमार घर बसावे बदे ना। हाँ, घर बसावे बदे, बढ़ावा अपन रोजी रोटी, अपन घर दुआर, खेत कियारी लेके जिया जागा, अपन खा, अपने घरे दुआरे रहा। कितना दिन यहाँ रखबू तू? नाहीं भैया, ना, केहू न राजा प्रजा ना रख पइहैं, हम कवन बा? तब चार ठे पतोह रख लेबू, लेकिन एक बिटिया रखे में भारी पड़ जाई। केहू के अपना बिटिया रख ले अपने सब। घरे दुआरे रहे के चाही, कहिहैं करियवा के रही। अच्छा। हाँ, हम मान ला नहात बाई केतनो महंगा से महंगा साबुन, लेकिन हमारी चमड़वा गोर थोड़ी होई। नाहीं भाई, भगवान का दिहल चमड़वा गोर थोड़ी ना होई। तब हम केतनो क्रीम पाउडर लगाई ली, महकौआ तेल लगाई ली, साबुन लगाई ली, का ई चमड़वा गोर होई? नहीं। अब ओन तई गोर बाइन तोहरे रूप का। अरे तो का इतना ऐंठी दे? अरे इतना ऐंठ के चलती बाइन, हैं? इतना ऐंठ दे? ना चाहती। हैं? चला देखी कहाँ है, आवा चला देखी। हैं? चला भैया, चला। आवा देखी तब। चला देखी कहाँ गईली। बतावा। और सखी ना, जब तू रहबू ना ससुरे में ना, त ऐसा ही खटबू। और जौन नैहरे के राज रहल, घूमे के, फिरे के, खाए के, पिए के ना, उ कभो राज मिली ना। हमार बात माना ना, त तू भाग गया बा। बात रानी मोरी, दुल्हा भतार, दुल्हा सुल्हा छोड़ा और चुपचाप मारा आवा, चला जा कुले साग खाल जा, ऊख चुअल जा, मुरई उपार के खाल जा। पहिले वाला जमाना में आवा है। अब का ई ससुरे में जाके एक कंठी माला पहिला, मंगलसूत्र, बिचवा में सेंदूर पहिर के, का एकर मतलब ई थोड़ी हो गल कि मतलब हमने वो लोग के नामे बिका गईली। अरे 2 दिन ससुरे रहा, 6 महीना नैहरे रहा, 2 दिन उहाँ खाली रहा, तब का? अइबू? भागी आवा रानी, हम तो भाग गइली है। सुतल है ना, हाँ, अपन धीरे से चप्पल पहिली है, झोला उठौली है, लेके चल देली है। अब कहाँ हमके देखो घरे ना जाए के, हम करब दूसर बियाह। बह, उ नानी खन करिया कहन। तोहू छोड़बी? हाँ, तोहू छोड़, आव। कब अइबी? दत रानी मोरी कहा थी तू जल्दी से आव। चल। हाँ, भाग गया, भाग गया। झोला ले ले, एक अटैची फटैची मत ले, झोला में दू ठे साड़ी ले ले, अपन उ बियाहवा वाला चादर ले ले, खजोड़वा जमुआ ले ले, दूनो चल। हाँ, जैसे हम लेके भागे, वैसे तोहू लेके भागिया। ससुरे में रहले से ना बहुत घाटा बा। ससुरे में रहबू, सास का गोड़ दबैबू, सास का बार बनबू, धोती कचरबू, खाना बनैबू, दाल, चावल, सब्जी, रोटी कुल बनैबू। और जवन नैहरे में राज कइ लेबू ना, तो ससुरे में राज मिली ना। यहाँ माई बना के देई, भौजी बना के देई, नैहरे का कुल आर दोस्त बतिया वाला है यार। का अरे हे, हे, रख, रख, रख। कैसे बतियात है रे? का भले माई? दमाद कब्बे के आल ह दुआरे। अरे ऊ का करम फुकौना अलग करिए भाई यहाँ। चल पहले सामने खड़ी हो। ए माई, हम ना जाब रे उनके सामने, उनके सामने ना जाब। गलती है, सारा गलती तोर बतावत। हम ना जाब माई हुआँ। नहीं, चल। नहीं, हम उनके सामने ना जाब। हम झोटा खोल तो रोड़ो, चल अब ना जाब उनके सामने, माई का दे कदी नहीं आइलो। नहीं। चल भाई, झोटा पर। और बड़े हम ना जाब। काहे ना जाब बेटी? काहे बदे? ते उतनी हमार लागत है डुबैबे रड़वा। अरे हम वो घरे ना जाब, हम नानी का तोर दमादू को हमें बहुत दुख कर देलन, हम खाना ना देलन, मारा ना। चल, हम उस सामने पूछत है, चल, उनहु के हम बात करब, उनकर हम पीठ पूजले है ना, तब एदा पारी ना, एदा पारी उनकर हम, ओदा पारी। जवन कहबी हम कहबू मनबू ना? हाँ। चल ठीक चल, है। दोनों जनक सामने चला। तनी लागत लगा। ए माई, कुछ कहे मत उनके समनवा। चल। ए माई। इतनी लागत तोरे लाज ना हो। अब माई, वहाँ बहुत जड़वा ला, वहाँ सबेरे सबेरे। हाँ। तोहे उतनी मोट मोट गद्दा कहाँ आयल बा? ना आयल हन। ना आयल हन तो बैठ, कतो गल होई, अइबे करी। बैठ। तू उनके बात में आ गईली? के? तू हमार मतारी हो, तब तू उनके बात में आवत हो। मतारी है तो जहाँ पद आई वहाँ कहब हम। मतारी है तो मतलब तू हमरे कपारे पर मरबू, सबका नाम खराब करबू। केकर नाम खराब कैले माई? ऐसे मत, लेकिन हम कल देखी देखा कुल लड़की करी हैं। केहू नहीं करी माई हमके, लेकिन हम वो घर ना जा माई, हम बहुत दुख हो घरे। माई तू ना, लड़किया आई के कहलस कि मावा इतना इतनी रात चला तू हमरे घरे में देखा। अब बताओ, वो झूठ बोललन, झूठा है। जाई, तोरे लाज ना, हम तोरे घरे जाई के बिटिया के यहाँ गयल है। ए माई, बहुत झूठा है, वही बतिया कही के वही कहिए ना कह लेला। सही हऊ, अब हम सच झूठा सब हऊ ना। अच्छा, तू हमें इतना बड़ा कहलू, तू ना जानत हम कैसे नहीं? अरे हाँ, हम जानत है, तब न कहत है। अब काहे के वो लड़किया खरदम तई करियवा करियवा कहली। त अच्छा, करिया त का गोर हो जइया का, भेली लड्डू बरोबर करबू? गोर हऊ, त अपना बदे हऊ, को ना बदे हऊ? ए, ना जाब, हमके मत भेजो। अगर रही ना तो सब जुर्म पर पर मारब जानू। ना, हम ना जाब। नहीं, जाबू नहीं है, हम मैं गोबर ओबर फेंकब, झाड़ू उड़ू मारब। गोबर फेंक के, जितनी लगतिया हुआ दे, ओकर लाज करा, ओकर लाज करा। तोरे लाज शरम ना लगत, एकदम बिहा भइल हऊ तू। हाँ? राड़ा, तू तो मल्लू एकदम हमार सोर धोइ देलू। का हो मावा? देखा भैया। बुलुक्का चुआवत है। गया बोलाइ के लइका मार के सब बुलुक्कवा फोड़ दे बब्बा। हाँ? हैं? खाली हम तोहार लाज करत हई मावा। नहीं इनके ना, अब्बे घिसराई के चार लात मारब, अब्बे चलिहैं हमरे संगे। देख, तोरे सामने मारत कहतन, आड़े के तो मारत होइहैं। त कहली कि ताला तोड़ के, कुंजी ताला तोड़ के हमार गद्दा रजाई धोती कुल बिटिया के दे देले। हम कहे लगे, कहाँ चला मावा, देखा कुल बंद कइके आइल हो। नहीं। को अपने माई कसम। बक, हमार माई मर जाई तब। तब काहे झूठ बोले ते? हाँ? नहीं माई, कुल दे देलिन, पुराना पुराना रखेले। पूरा ताला बंद कइके चाबी लेके आई होई, इतनी तू माटी का चूस भइल हो, बताई, मोबाइल कहाँ पहुंची रे? ई मोबाइल के देलेस? का जानी भैया, कहे का हम देले हैं, तोहे बतावत रहल। हम कहाँ से देब? हाँ? हैं? कौन देले है रे? हैं? के देले है? तोरे बहन के रहल, चुरा लेले रहल। तब बतावा। बतावा, ई बता, हमरे बहनिया का मोबाइलिया हम कहे, तबे उन्हन मार खोजत बाइन घरे छपटिया छपटिया। ये नहीं मोबाइल लगत हो पौली ना, चोराई के लेके भगलिन। अरे, इतना बचपना हो, हाँ? इतना दूध पियत हो, तोरे दिमाग हो कि बुद्धि हो? केहू का तू मोबाइल बतावा। हम ना जाब, हम यहीं रहब, अपने माई के यहाँ रहब, तोरे नहीं ना, नहीं, काहे के ना? हम ना अरे भाई, चोरा के ले आई लो, वही घर में जाबी मोबाइलिया लेके का कही सब? बतावा, इन चोरा के मोबाइल उठा लिया होथिन हमरे बहिनी का? चोरौले ना रहे, उनका हाथ रहनी, छोड़ देले रहनी, हम अपने बक्सा में धइ लेली। तो ई चोराई बा हो कि का हो? तो अपने बक्सा में रख ले तो कहाँ चोराउले रे? काहे ना चोरौलू है? हैं? अच्छा, ये बताओ मावा, इन्हें का कही जाए? हैं? इन्हें लियाई के जा ये भैया। ना भाई, दूध पियत है। हम न जाब माई। काहे ना जाबू? अब बाकी करिया कर हम ना जाब। अरे, फिर नौवा ले लेस रे। त जियरा उबियाइ दिहेस रंडी। हाँ, हम मन लिया जा, हम ना जाब। काहे ना काहे जाबू? ना जाबी? हम यही ना, हमार सखी आवत हन, बोलौले है, उन्हों साड़ी उड़ी अपन लेके आवत है। सखी का माई, आपन सखी तो जिंदगी खाए के दइया। तीते करत है न, दूसरों का तीत करत है। सखी तो खाए के दइया हो। हमने सोचली ठंडी में यार, अब तो चना वना खा। चना का चना ना खाबू? तोरे घरे में कुछ ना मिलेला बा। चल, हम चना तोके खोट के ई बाहरे ना निकले, हम ये कहिला हम ए घरे वो घरे जाब, हम घूम ना देला। अच्छा, ये बताओ, नानी बारी हो, नानी बारी आई, नई नवेली ससुरे में मनई बड़ा नेक रहला। अब है तू मूड़ खोल के जाबू हो कबड्डी खेले? अरे, एक दिन कहली चला हम पिक्चर देखा दे, तो कहते ना अरे, मोबाइल। हमारी बाबा। ये देख। ई ना तो मोबाइल में पिक्चर ना, टीवी लगल है मावा। हाँ? टीवी में देखा। हाँ, टीवी में देखा। ना घुमावा ना, नाई माई, हम कत्तो ये ना चाउमीन गुलप्पा ना खियावा ना। तू तो मरलू एकदम सोरिया धोई के, एकदम धोई के। इतना रुपया पैसा लगाई के बियाह शादी तोहार माई कैलिन। आज तू जौन हो मारत हो, कुल डुबाई के रख देत हो। अब तोहार बाबू सुनिहैं तो का कहिहैं? बाबू से जिन बताने, मरिहैं बाबू हमके। हाँ, बाबू से जिन बताए ना, मरिहैं। तो कहबा करब, अब हम कहब। नहीं माई, बाबू से मत कह। अब हम कहब। तो चला सीधा घरे। हाँ। घरे चला। चला, हम रहो भैया। सीधा चला। रुका, हमन का झोला धक्का हाँ, लेके आवा मामा, लेके आवा। कहाँ धइली? हाँ, लेके आवा। हम न जाब, हम तो मत हम लिया कौनो चीज का दुख देल रहे? नहीं, मत लिया जा, हम ठंडी बीत जाए तो आई। अरे पगलो, ठंडिये में तो अपने आदमी के लगे रहाला मनई। नहीं, आदमी हमार, तू तो महकाला। महकीला? तब का? अरे तू इतना का अपछया लगावत हऊ? हला, ई जवन लइका हो लेके जा ना, बाप सुनी ना। बैठ माई, बैठ, बैठा था। उतरिहा ना तब तोहे तो काटी नहीं है। इतनी लागत लगौले है। यही में कुल चादर उदर लिया ले लिया। दूसरे ए बाबा। पहिले बदे। तनी सा हम उनकर गड़िया जौन हो तोरे बगलिया का है। हाँ। हम आल है मोटरे से। हाँ। उनकर गड़िया सहज देत हई, नहीं तो हमारे घरे का अड़ोसी पड़ोसी का कहिहैं कि पैदल मेहरारू लेके आवत हो। भैया, तो हम तो गड़िया सहज देत हई, और इन्हें तू तैयार करके विदा करा, हम लिया के जाब। हाँ, हम आवत हई तुरंत। ए माई, ए मोबाइलिया ताले ले, हम ना ले जाने कुल माई। नहीं, काकरे राड़ा तू चोराई के ले आइलू है। तोरे लाज ना लगा, तू घरे के मोबाइल चोराई के लात हो, तू इतनी बड़ी उ भइल हो। सिमिया निकाल के फेंक देले अइला, ई दूसर सिम जेठनिया के ले ले अइला, तो नंदिया के सिमिया फेंक देले। अब एके जिन ले जाए, अच्छा, उन्होंने चीन जइहैं तो का कहिहैं? हल्लुक होबू कि का होबू? सही है तो भाई, माई मत भेजा। बाबू के भेज के मंगा ले बुझे अब तने। तै जो एक आध महीना कैसे मुड़ियाई के रहो। हाँ। तोरे बाप के अब बम्बई से अइहैं। अच्छा। तब मीठा कूठा तोके चना, बथुआ, मंटर खोट के गठियाई के तब हम तोके झोला में कइ के देबै। तो तोर जवन मन हो, चाहे साग खाए, चाहे कच्चे खाए, चाहे पकाई के खाए, खाए। और नहीं के ससुरे में रहो। हमके भेजू बाबू के लियावा बदे। जइहैं त एकदम वादा धरइहैं 2-4 दिन के, तब आऊ। अच्छा, चला। हाँ, ठीक। चल, चल, तैयार हो जा। परसों उरसों बाबू के भेजू। अरे, जब बम्बई से अइहैं तब भेजब कि हवाई जहाज से बाबू अइहैं? ये शहर बौराइल बाऊ तू। फोने से बुआ अब आज के बाद कान पकड़ा कि केहू के कुछ चोराई के इहाँ लियाइलू। ना पकड़ब। चल। आज के बाद चोरी जिन कहूँ। ठीक है माई, ना चोरी करब। ना तो हम चमड़ा उचार लेबे, सोच लू, बाप जनिहैं काट ही नहीं है तोहे। चोरी चमारी जौन करलू। हाँ? जुरो, चल तैयार हो, अइहैं। चुप रह, चुप। चला मामा, हम गाड़ी सहेज देले ही, गाड़ी और रोडे पे खड़ी हो। हैं? बुलुक्का झारत हऊ? हाँ, का करे लगे लियो बदले भगवती के लूटे, तो बताई घर में चला। चुप हरामजादी, नहीं तो चल।